छोटका हो। हाँ दीदी। घरे कुल जिम्मेदारी हमरे सबके ऊपर बहाई है। एको काम अगर करा ना एक दिन ना, कुछ होए ना। हाँ, तब का ना, एक जनी है न, बस पड़िया है, से बैठी रही। हाँ, अब हाँ, ई कही जाए कि चला बियाह शादी करके निपटावा हटावा ना, तो कहिहैं भाई लड़किया हइन है। हाँ, तब का ना, अम्मा कपारे चढ़ाए हैं न। जानत हउआ, काल हम कह दे चूल्हा सैत दा, तो मुँह फुलाइ लीन, कहत हैं, "मम्मी रे, हमें भौजी कह दिन चूल्हा सैते भी दा।" बता, चूल्हा उल्हा ना सैते ही, काम धंधा ना करी ही, काऊ आवत है इनके। अरे चूल्हा तू सैते भी ना कहि दू, झड़ुआ मारे आवत है। हाँ। जहाँ जहीं साझा जहीं सबेरे दिया बार देही। इहो एक दू दू भौजाई हैं, कुछ सिखौती नाई। हाँ, और तोहरे बिटिया के हरदम अढ़ावत रही, "बिट्टी हे लिहे आओ, हाउ लिहे आओ।" हाँ, बोला। नहीं यार, कॉलेज से यहाँ वीडियो आ गई। बप्पा रे बप्पा, भतारे बिना बौरान हइन है। इनकर माई कहिहैं, "भाई लड़किया हौ, लड़किया हौ।" हाँ, तब का ना देखत ना आई है, वो खाए पी के पड़िया हो जाता हिन है। हमरे सबके लगे वो टुकटुकहिया मोबाइल बा और इन्हीं बिना बड़की मोबाइल I गई बा। हमका त लागत ना एक हाथे क होतै त उहउ आई जातै। हाँ, तब का ना। एस बौरान हइन। छोड़ा हटावा, चला हमसे बनाई चुनाई। लकड़िया तो होई गयो, अब लेके आवा। अच्छा, इनकरे हाथे नाई उठा, लइके आवा। का हो अम्मा, अपने बिटिया के समझाए नाई सकतू का तू? का भा, हमार बिटिया काव करता? अब का जानी कैसे कैसे बतियात हइन, हर पर गई हमरे सबके सामने से आवत हइन, जात हइन, जरवे बिदा, कैसे बतियात हइन? तू सबही तो हमरे बिटिया के चक्कर में पड़ी हो, चाहे जैसे बतियात होई, तोहसे का मतलब बा? तो बाद में हमार सबके जिन कहू कि बतावत नाई गऊ तू सभी, तो हम सभी वैसे ही होबू, तब ही नाई बताऊ। हाँ, तो हमार बिटिया के जौन करे हम देख लेब ना, तोहे सबे के चिंता लेके जरूरत ना है। तू सबे झूठे चिंता करे हऊ। तो बियाह शादी अब कब होए? बियाह गमन होए समय पे, तोहे सबे का जाता है। बिटिया के पीछे पड़ी रहत हू हाथ धोए के, जब देखा तब बिटिया के, बिटिया के। बिटिया हमार आँखी में धसी बिन के सबे के। आँखी में ना धसी है ना, जौन बोलत है सुनत है ये नाई है उ। तो का सुनी, बहिर है का, कनवा ना सुनत है? काऊ बने बतावा, लकड़ी उकड़ी तोड़ाई गवा भाई, लकड़ी तोड़त रहे त लकड़ी उठाए के चली गइन। और कतौ से ना जाए पावत रहे ना, अखिया अखिया में चौक चौक देई ही। निमोना बने और का बने, देखत नाई हो छिमिनी गोलत ही। जब बड़के दीदी निमोना नाई पसंद बा है त का करे निमोना बनवावा तू, तोरे बिटिया पसंद बा त। तब तो जो हमरे बिटिया पसंद बा उहे बनवा चुमार के। पकड़ पकड़ हिये जिन करा, बड़की दीदी ना निमोना खातिन त आगे खाइ लेई। जब बनाई दे चार चूल्ही के आगे, वही खाइ लेई। जैसे ये है ना, वैसे इनका बिटिया है। तू बड़ी नीक हू ना, कुल अच्छा ना। जब देखा तब दोनों जनी नंबर लगाए रही हैं, उनकर पारी होए वो, उनकर पारी होए वो, बिटिया के पीछे परी हैं। हमार बिटिया चाहे जवन करे, चाहे जैसे मन तैसे रहे, जवन करे हम देखब, तोहे सबे का चिंता मारे बा। आज रोटी सोटी ना पोब, रोज चूल्हा पे रोटी पोत पोत दिमाग खराब होइ गयो बाटई है। हे दीदी, पता बा है, हाँ, अम्मा से हम कहे, "अम्मा हो, तहार बिटिया अब ज्यादा उड़ी लाग बा।" तो का कहत हइन है, "तो सभी हमरे बिटिया के पीछे हाथ धोई के पड़ गई है, ऊपर हमही भड़कई लागिन।" तू खुदई कुकुर हू, जौन जात हू कहई, ऐसे हमहू एक दिना कहि देहे त कहतन, "तू सबे आपन आपन देखा, आपन आपन जोगवा।" हम बोलबे बंद कइ दिहा। हमहू अब ना बोलब। हाँ, तब का ना। देखू, जहाँ जही ना, साँझे जही, सबेरे दिया बार देही। उ त हम जानतई है। लोकत हई कतौ मोबाइल लइके। उन्हें कौन कमवाई बा? अम्मा मोबाइल देवाई दे हैं। ए भाभी, खाना दा फट से, जाब कॉलेज। खाना बनाई बनावा। हाँ कोमल, के गिर गे? अरे बाप रे बाप, का भवा, एस का ताकत जाता हूँ? मोबाइलिया हाथवा में लेहे हो तो कैसे बतियात हू? खूंटा ना आए हैं। अरे, उ हमार भाभी लोग हैं ना, 1 मिनट लाइन पे रहा। कहत है, खाना वाना बनैली हू कि नहीं आए तू सभी? अरे, तो हमें सब एक औरव काम रहा था, घर में 76 काम बा है, दुनो मिली का का करी? काहे, तोहई सबे के पता नाई ने का कि हम जाई थे कॉलेज, हमार टाइम बा। जा तू लकड़ी उकड़ी तोड़ के रख दे, ओकरा चूल्हा साइड देवा करे। केथा बिना तोहई सबके मम्मी बियाह के लिए आई बाटा, हम लकड़ी तोड़ब ता। हथवा गोड़ा कटाए के नाई बैठे, करते यही हमहू सब है। हाँ, कैसे बोलत जात हू? रुका, कैसे मम्मी से बोलत कही था ना, चप्पल पहिन के त जनी रसोइया में बैठी हैं, इहे कुल इनकर माई बाप सिखाए हैं, तौने पान के गुण बताइए, अपना कुकुरे से नचवाई ही। बढ़िया इन्हें चप्पल पहिन रसोइया में लिया जा, आग बरतई ना, दुनो जनी पंचायत फाने हऊ, कब कॉलेज जाब हम, कब खाना खाब? अरे तो खुद बने के नाई खाए सकतू का? अच्छा, दू दू जनी एक दिन ना। हम चली बने के खाई का? चली जात जना तू सभी। कहाँ चली जाई? बियाह के लिए आई हन तोहार उढ़राए के ना आए, जानू कि ना आए? के कहत तू उढ़र के आई हो? हाँ। उढ़र ले रहबो, केहू के उढ़रबे कर तू? अच्छा। कौआ कनिया से मोह के उढ़राए, उढ़राऊ बिना मोह थूथुन चाहत है। तू बहुत निक हऊ। जैसन हऊ के तोहे पटउबे के रहत, हक के मोह सब चला जाए। हाँ, हाँ, जा। कैसन जा? रात की समोसा लिया चोरी चोरी मार दे, जाबू अंदरे पूछा तू। तो हम अपने भतार से मंगा ले, शादी बियाह कइले, तोहरा भतार लिया लिया दे। काहे बाटी तोर फाटा तक का? ऐसे ही रहब सिनवा चढ़ कैसे जरत जा। हमार घर हवे, तोहार सबे के नाई। इही के नाते बियाह नाई करते, बियाह कइ लेब ना, तब तक तू सबे खेदेन रहबू, एक्को महीना बिदाऊ तोहार से फाट जाए। ओहो। अरे, पहुँची यहीं, पहुँची यहीं। हाँ, तब का न कहब न का, ठेकान न लागे जहाँ जाबू, जाने। काहे तोहे लिया चल, अब ना चलू। हाँ। बियाह का नाई करता है, मिलता ही नाई बे लड़िकवा, हाथी भई हन खाई लड़िका खाई। के लाइन लाग बा, कहूँ हाथी भई है। इतना गुण सहूर बा, इतना अच्छा अच्छा कुल चीज बनाई ले आई था। अरे राम रे, उ त पता चले, अब जल्दिए होई वाला बियाह। खाली बनाई त नाई, तू सबे हऊ तब। देखू अपने ससुरे जब कैसे आइटम पाइटम कुल बनाई थे। ठीक बाटे, हम उसमें जियत रहब त देखब। हाँ, ससुरे जाबू। के जन बियाह है होत होत हम सब टपक जाई। हाँ, तब का ना, जवन इनकर सब रहन सहन होई सकत है टपक जात जा, रोगही पदही हऊ, पता लग 2 साल में चली जात जा। अब का करे, हम अबहीं बियाह कइके चली जाई, तू सबे जौने फैला। बुढ़ा जाबू तब त होए। हाँ, तब का ना, वही कैसे बोला जा तू, रुक जा, बताई थे ना मम्मी से। माई के दम पे बहुत उड़ा थी ना। हाँ, बचपन से का करेन, बस ये चुगली, चुगली, चुगली। हाँ, तब का ना, जैसे पिक्चर देखी वैसे ये करही। आ छोड़ा, हटावा जा, तू चाउर लइके आवा, फटाक से डाली, सब्जी होई गवा बा है। ठीक बा। ए मम्मी, मम्मी, एतनी यहाँ आओ। बताई थे ना इनकर सबे करतूत। का भा बिटिया? का भा बिटिया का, हमका तू राखे हऊ, तोहे हम अपाड़ भई है क्या? ई के कहत है? अरे दुर दुर तोहर पतोह है, दुनो जनी के हमेशा पाड़ भई है। हम अपने माई बाप का पाड़ा ही नाई भए, नाई सबके का होता? इन्हन राड़े के खात है इनका, इनकर भाई बाप खियावत का? अब 9 बजे, 10 बजे के हमार कॉलेज है, आउब 3 बजे, पूरा दुपहरिया भूखी रहब का? और बहरे वहाँ कुछ खाए ले पैसा खतम होए, दू दू जनी है ने सब खूटा पर ही क्या? और गए बोलत ही त हमहिन के सुनावत ही, उल्टा चोर कोतवाल के डांटई। काहे खाना नाई बनाए है इन्हन? सब्जा सब्जी पहिले बनाई दीन, मनई पहिले भात नाई देत है, रोटी पोई देत है, मनई अचार खटाई लेके खाए के अपन चला जाए। ये सब पहिले सब्जा बनाई दीन, गए त हमहिन के सुनावत हईन। रुका, पूछत है ने रान लोगे के। ए पतोहिया, कहीं तू कुछ करतू नाई, तू कुछ करतू नाई। का भा अम्मा? का रे, काहे खानवा नाई बनाई देहे का? काऊ खाए के जाए? अरे त अम्मा, और कुल काम रहत है घरे में, हम सब दोनों जनी अकेले करत हई। अब इन्हें इतनी बड़ी भइन, कई ना सकतिन कुछ। काहे हम कई लेबै? दू दू जनी है, उठो हमार बिटिया खाना बनवे चले। अरे 76 ठे गाय गोरू कुल पाले है, उ कुल त हम नहीं देखत ही है घरे से लेके बाहरे तक। हाँ, त कुल तोहे सब एक देखे के परे। जानू कि नाई? हमार बिटिया काम करे बिना बनी बा का तोहर सबके? अरे यहीं नाई करता, जहाँ जाही वहीं तो करे के पड़बे ही हाँ, तो करे। जहाँ जहाँ जाही ने, वहाँ अपन देख लेही, समझो? इतना कपार चढ़ावा त उ है ना, देखो बिहान के अपार होई ही तो है, जानू कि ना? हाँ, तो तू सभी चली ना संगे, एक जनी माजू, एक जनी बने खियाऊ। अच्छा, तोहे सबके कवन इतना चिंता धरे बा, जहाँ जाही, जहाँ जाही, तू सबे हमें खेदे पे लगी हऊ। हमार माना, हमें नैहरे में एक लड़किया देखे है, इनकर बियाह जल्दी कई हटाई दे। अच्छा, हमें बझौबू का मम्मी रे? इनकरे सबके कहे से हमार बियाह जिन कराए। अरे, एकरे नैहर करबे न करब, एकरे नैहर कुल भिखारी लोगे हन। तब का, बड़ा बड़ा परिवार के 17 परानी लेके चले। हमार बियाह मम्मी ऐसन जगह करे, अकेल रही। वही सोचत हईन ना, 17 देवरान जेठानी में कराई दे, जौने जाई चूल्हा फूकई। हाँ, अब मम्मी हम तो सोचत हई ने बियाहवा हमार कइन देते न साल भरे के अंदर ही। इन्हन केतना फाट ही, हम देखत हई अपार होइ गई है। इन्हन यही चाहत हईन कि कम ननद रानी निकल जाए, हम फैली। चुप रह, हम एक लड़किया देखे हई, अकेले बाटे, वही करबै। हाँ। हाँ। ऐसन जगह करे मम्मी, ना तो ननद रही, ना देवरान जेठान रही, अकेल रही। अरे अकेले रहबू, बहुत बड़ा घर बाटे, चट मंगनी पट बियाह हम कई हटाई देब, इन्हन राड़न देखत रही वैसे। हाँ, तब का ना। हाँ। रोटी चला, चावल बन गया बाटे, खाई ले, खाई के जा कॉलेज। देखा, देखा, कैसे मटकत कैसे हईन। कहीं न देखा। हाँ। बोलतू नाई, हमार बस चलाई न टंगिये तोड़ दे, नहीं तो वही सब कहे ननदिये मार देहेस। जाए दे भाई, जब ले बाटू बनवाए देत है अच्छा अच्छा ना, जौने दिन चली जाबू ना, जब तेलवा नुनवा में ताला ऐंठब तब समझ में आए। चला। जब देखा तब कहीं जहाँ जाबू, जहाँ जाबू, जहाँ जाब हम आपन देख लेबे, सब पुजावे यही क्या? हाँ, हमार बिटिया जौन करे ओका देखब हम। जल्दी जल्दी लगाऊ रंगनवा, लेट होता, गाड़ी वाले आई हन, उन्हें अंतउ जाई खोए। ए, तनी के आले देऊ, पहले लगाइन देई तोहरे। लगाइन देई। फटाफट ए मीमा कुल समनिया धरे। धरे हई, वो देखा कैसे टेंट टेंट चिपोड़ता। कहो भतार की गाड़े पोता, तहू कायदे से लगाबू, तहू मम्मी ने नाउन कैले चाहत रहा, मस्त सीकी से एकदम मस्त से लगाई देतई। अरे कहनिया उ बोलाए रहे, चली गइन। हाँ, वहीं नाचत हइन चारों ओरी, उनका टाइम ही नहीं है। तो हम वही गई दे ना, 500 रुपया जवन दे तू ना उन्हीं कहनी के। ए भौजी, अब हम जात ही, अत्ते जुड़ाई गई होबे। हाँ, तब काहे जुड़ाई नहीं जाबे? ए मम्मी, जात ही ससुरे में मजा आए ना। तब का? हाँ, नया नया घर परिवार, सब पतोहू पतोहू कई के हमरे आगे पीछे। चुप रह तू, है क्या कड़ा गोड़वा? सब आगे पीछे हमरे दौड़े, और देवर कहीं भाभी भाभी, मजा आए, हम तो ससुरे जाब। लुई लुई, पुई पुई, हम तो ससुरे जाब। अरे चुप रह तू। ऐसा लड़की होथिन, हम सभे रहे हैं, एक महीने पहले से रोवै लागी, और रे? तबे रोवत रोवत देखत है, टिप गया ये है कि तो तू सभी रोवै लागू तो ना आऊ। हम रोई जाई तो तू सब यहीं रख लेबू। तू सभी तो चाहत हू कब चली जाए, का करे रोई गई। एक महीने से पहले से रोवत रहिन, तबे टिटिहरी सोई गए ना, आज तक माचा ही नहीं। ओइसे हमार मम्मी इतना अच्छा घर परिवार दे के बियाह करता, राजा रजवाड़े घर, ए मम्मी कितना सोनवा चढ़ाए हैं दे। अरे बिटिया, राज करबू राज। ऐसन घर दुआर हेर दे है ने, देखत हऊ, 3-4 तोला त खाली सोना लियाई हैं। चप्पल पहिने आई दे है ऐसी भतरा गाड़ी। बड़ा टिक्का धई दे तू खाली बस ऊपर। चप्पल पहिने आवत हू, सब का कहे, बिटिहनी भई, यही नान के काप सियान हो गई है, बियाह हो गया, अबे लड़की लाग ही क्या? वही चट्ठ मेहरारू वही देखी ही कहीं के लगाए। हे मम्मी, 10-10 को नोटिया कुल धई दे, मैं बिटिहनी यही सबके विदाई सिदाई दे दे। हाँ, 10-10 दे दे कुल। हमरे ना चाउर वही लगाए ले जमाई बिटिहनी। हाँ, हटा। ए मम्मी, कहत है ना, लिफाफा में 500-500 रुपये रखे रहे, मौसी, चाची, सास और ननद, सबका नाम लिख लिख के, त उ नाए परसिये में रखे है बिटिया, गिफ्ट दे दू। हाँ। और अंगना में धई देत है तोहरे परसिये में लगा। ए मम्मी, उनका काव देबै? उनका का देबू, वो खुदे देही तो होई। अच्छा। तब का? और जब देही ना गिफ्ट तो सोने का हार मांगो, डबल डबल हो जाए। हाँ, ठीक बाटे, मांगी लेबै। कॉलेज जात रहे ना, एक चानी के ब्रेसलेट बनवाए रहे चोरी से, उहे उनका दई देबै, खुश से जइहीं। हाँ, उहे दे दू। हाँ। चला जल्दी से तैयार होवा, गड़िया में देखत हो समनवा लाद देहे बा दुल्हनिया। इहे बा मम्मी, दुल्हवा महाराज के सांवर बा। अरे भल भनी सांवर गांवर बाटे। ज्यादा सांवर हन त का बा, पैसा कौड़ी त बा ना। हम जानत हई ससुरे जाबे में बहुत मजा आए, सेवा पानी होए, खाली हे ऐसे कह के, ऐसे कह के बैठब। तब जे आए सब कैसे लपलपाई, लपलपाई, कह के दिखाई देब मो। अरे पूड़ी बखीर खियइहीं। हाँ। खीर पीबू एक तब त मम्मी हम पीट देब पाँच छह पूड़ी। जाता ही मन बखीर पउबू। हाँ। तब का एक कटोरी पी लेहू। चल जात ही मम्मी तब, हाँ। अरे तो चलबू, उन्हनों से मिल लेबू की? उनसे सबसे का मिली, वो सब तो जरत रहिन, खेदे चाहत रहिन, खेदिन के मानिन त का करे जो ही। चल अच्छा बेटिया। हाँ, मम्मी बिदैये न देबे का? चला उठे। आवा चली फट्टा से। बिदैये धरे है वही में। आवत जाबू, जल्दी जल्दी चलबू, गड़िया में बैठाबू हमका कि नाई? ए, तो भेटबू भटबू ना का, रोबू गाबू ना? केका बिना रोई, कवन तू सबे सुख दई दे हऊ? हमें तो लागत नहीं है ज्यादा सुख हमें ससुरन में मिले। आवा भेंट भांट ला। अरे जा, जा तू बिटिया, इन्हन कुलच्छिनियन के का भेंटबे? जिंदगी भर तो जरते ही रही ना, आज जुड़ाई गए हो छाती इनका सबके। पकड़ा। अच्छा दे हैं छिड़के बिना। एहर आवा भाभी। अब मम्मी मत चुनरी गिरी है। बप्पा रे बप्पा, ऐसा कोनो लड़की के विदाई होत है बहिनी? आजकल के जमाना में ऐसे विदाई होत है का? तोहरे के नहीं? अरे मोरी मैया, मैया रे मैया, करी का? मम्मी अगवा आओ। चलो बैठे। तहु भेंट लेई। मम्मी सही से रहे, अनंत देख तो का भूजी ही, अपन ख्याल रखे। पान दाई भेंट गया था, पान दाई, जानू। दे, एक, दुई, तीन, चार, कॉलेज। पाँच। हाँ। के कहे कॉलेज जात रहे? दा हमार अच्छत दा। हला ले, देखो छोटी ने जाए, तहर अच्छा। अच्छा, फेंक दा। खुटवा रखू। खुटवा कुल रखे हई। अच्छा। हाँ, उ भूले आपका। हाँ। अब कवन खूटा के जरूरत बा, अब तो उनकरे लगाई जाता ही। चार हाथ के मोबाइल है। उहो ले मम्मी डालेंगे आए। डाले। हाँ, चार्जरवा भुला गया, माँ चार्जर लेके आवा जल्दी से। खरीद लूँ। नाही, वह चौका पर लेके आवा। ये भगवान। जना चार्जर छोड़ देबई। ए काकी जात ही। अब तोहार ना पालक ओलक उचारब, धनिया ओनिया बचा रहे। टाटा कइल, बाय। बाय, बाय काकी, टाटा। एक काम करे, गइया, बछड़ुआ, गोरुआ, कुलिस टाटा कइले। केथा बिन उन्हन से टाटा कइले, इतना मार दिन खराब बा, इतने बड़े घर में शादी होता दा। ए बिट्टी, सरुआ के लिया जाबे? नाही, सरुआ का लिया जाबे, वही हमरे लगे सोए बिन रोए। लियाए जाना, तोका बहुत पर्चा रहा। पर्चा बाटे, कूदे वही हमरे ऊपर, भतार कहे, "ये नैहरे में इस काम होत रहा का?" चल अच्छा, चल गाड़ी में बैठ, ते फालतू जिन बोल, चल। चलते ही, चल भौजी, टाटा। ठीक बा, टाटा। अब हमरे मम्मी ख्याल रखत जाऊ, नाई भूजी। लियाए जा। जुड़ाई जात गए उन्हें, जात ना ना देब। देखत रहे। चलबऊ करबू। चलत ही, भौजी देखत रहू, नीमी के छाहे खड़ी होइके बोलत ही, जात ही, ऐसन रिकिम रिकिम के बनाई खियउबै सबके ना, सब देखू जुड़ाई जाए, यूट्यूब पे देख देख बनउबै। हाँ, तब यूट्यूब पे सर्च मार ले, पाव भाजी कैसे बनाएं। हाँ, जा, पता जात ही चले। मान आइटम पाइटम खियब, सब खुश होइ जाइए, भले कुछ नाहीं करत रहे, है कि नाहीं मम्मी? तब का? चलत ही मम्मी, अरे बाय। बिटिया, जवन ना आए, हमसे पूछू फोनवा पे, हम अरे तो बता चला देबै। गड़िया तक छोड़ दे। झूठ है, कहाँ तक चलबू? चल मम्मी, का करे, जो। छोड़ देबू, हम सब चली ना जाब का? चल। उ कहत रहे तोहे बिदा कुछ गिफ्ट लइ नाहीं पाए, कॉलेज जात रहे कि चांदी के ब्रेसलेट बनवाए है, पर्से में रखे है, रात के तोहे देब। अरे होई गे, ठीक बा, तू खुदे इतनी खूबसूरत हो, ब्रेसलेट के का जरूरत बा? वैसे देखा तो तोरे बरे हम बुके लिया है, जौन हम कहे सबसे अच्छा बुके होए, उहे हमरे दुल्हनी बरे दिया। इतना सुंदर मेहरारू पाई गई, ये तनिक मोटा ही हो, बाकी खूबसूरती में कमी ना आई बा। वाह, बहुत सुंदर बेटा। हाँ, और हमार किस्मत रहा कि तू हमें मिल गयो। कहत है अच्छा पति देव कि काऊ करत जात है, इतना बढ़िया घर बनवाए है, हर कमरा में एसी लगा बा। हाँ। और जहाँ देखत है कोने अतरे पैसा गड्डी, पैसा गड्डी, जैसे लागत आटे कि मशीन रखा बाटे नोट छापे के, आईफोन का डब्बा, आईपैड का, और या यूनिकॉर्न का रखा बा, मतलब कुछ न कुछ एप्पल से खरीदा ग रहा। अरे बहुत कुछ खरीदा गवा बा, जानत हू, हम इवेंट मैनेजमेंट के काम करी थे, पैसा कहाँ कमी बा? एक एक दिन में 10-10, 20-20 लाख रुपया आवत रहत ना। तू जवन कहबू, उ तोरे लिए खरीद देवे, पागल हो का? अच्छा। केवल कहि के बोला बस। तू चिंता मत करा, हमहू तोहरे घरे कैसन संभाल लेबै न कि कहबा, हाँ, सही जगह शादी भई बा। बस हम इहे चाहत हई कि केवल तू घर परिवार संभाले रहा, बाकी तो गड्डी हम इकट्ठा करब ना। चला, बढ़िया बाटई है। कहत हई, उ अलमारी में जो कुल पैसवा रखे रहत है, गिना रहत है? नाही, वैसे लइया रख दे कि गिना कहाँ रहत है। चल। इतना गिने में नींद लगी रहत, गिनबे ना करी, तो ऐसे गड्डी गड्डी लिया के रख दे, तो ओका तोहई देखे के काम बा, तू गिनू ओका। ला, ला, हमें तो 20 तक खाली गिनती आवत है, करे आगे अउबे नहीं करत। त तौल लूहू ना, तौले वाला सिस्टम रखे है घर में, तौल लेबू तोहई बताई देब कि कितना तौल से रहे तो उतना पैसा रहे। हाँ, नोटे वाली मशीन नाई बा? बा, मशीनिया बा ना। तब वही में नाई देब, खर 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 गिनाई जाए। खुदे गिन दे, केवल तू बटन दाब दू बस, खुदे सर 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 गिन चला, बढ़िया बा। कहत है पति देव जी, भैया रतिये का आधा बोरा पैसा लइके आए रहन, दुकान उकान बा का? हाँ, दुकान बा ना चौराहवा पे। अच्छा। गिन नाई पउते हुआ, इतना भीड़ लगी रहा तो कैसे भर के लइके चला आवत, एकरे बाद घरे गिना जा। जाए दे, हम गिनवाई ले भैया के संगे मिलके ना। हाँ, अब तोहरे ऊपर हमें पूरा भरोसा है, घर परिवार संभाला। हाँ, ठीक बात है, संभाल ले। जाई मम्मी से मिल ले, बोलावत रहीन। जा मिल ले, लेकिन यह है कि अपन ध्यान रखे रहू, खाए पिए में कौनो कमी न होए। अगर कौनो कमी हो, तुरंत फोन लगाऊ। ठीक बा। हाँ, ठीक बा, जा अम्मा से मिल ले। बढ़िया बा नहीं? बहुत सुंदर, ले जाई? हाँ, ले जा, तोहइन बरे त लियाए नहीं सरकार। अच्छा, ठीक बा। बहुत मस्त महकता। जात ही, कुछ खइही आप? अरे खाब का, जा देखा, अगर कुछ बनाए हो त लई आऊ, खाई ले। बना त नाय बा, अब देखी का बनवत है मम्मी जी। हाँ, देख ले, देख ले, ना त कुछ दिना बाद तोहरे न ऊपर सब रहे, तुहिन बनाऊ, ना नौकरानी ओका बोल दू बस, केवल ऑर्डर करू बस, उ बनाए खुद। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक बा, जा। जा, जा, तोहू काम पे जाबा ना? हाँ, हम जाते ही, थोड़ा सा एक ही काम है, ओका करवाए के तब आवत है। ठीक बा, जा। चला, ठीक बा। हे भगवान, हम त कबहूँ अपने घरे चूल्हा पे, न गैसे पे, न कुछ खाना बनाए नाई है। अगर बूढ़ा कैसे कहि देही, "बहू, कुछ बनाइ खियावा अपने हाथे के," तब चला जाए दे ना, यूट्यूब पे सर्च मार लेब, नहीं तो मम्मी वीडियो कॉल लगाई लेब, मम्मी बताए जाए, हम आपन बनाए जाबई। चली, इतने बड़े घरे मम्मी हमार शादी कइ दे, अब समझे में नाई आवत काऊ करी। ए दुलहिन। हाँ मम्मी जी, बोला। गैसिया जलाए के ना चाह बनाई दे। अच्छा। हाँ। ठीक बा। हाँ, गैस जलावा, जलाए के कह दे, भाजी साजी है, साफ कइ देत है और बनाई आवा खाना। ठीक बा, तू साफ कर, हम जलावत हई। हाँ, जलावा। हे भगवान, अपने नैहरे में त कबहूँ गैस ही ना जलाए हई, अब कैसे ही गैस जलाई? हाँ, हाँ, याद आइ गया। स्कूले में पढ़े रहे आदि मानव, जब पहिले बानर रहेन, आग क खोज जब भरा, पत्थरे से पाथर रगड़े रहेन। लेकिन ये पत्थरवा कहाँ बा? अम्मा, धराई दी गैसिया? हाँ, धरावा, बनवा हाली से। ए दुलहिन, ई का करत हऊ? आग लगावत है अम्मा। आग लगावत हऊ? हाँ, ऐसे ऐसे पटकत ही, चिंगारी निकले, धराई देव। अरे बहिनी, ऐसे ना धराई जात। कैसे धराई जात है? कैसे धराई जात है? वही वो बाटे, लाइटर। अच्छा। हाँ। लाइटर से मारे के बा। भगवान, एकदम पगलई पतोह हउवै का हमार। इ त पचक गे अम्मा। पचक गे। जोर जोर मारबू त पचक न जाए, ऐसे ना कह जात। हाँ। गैसिया में जलाई जात है। ए, गैसे में ना ठोंक जात है। त बतउबू कैसे धराई जाए अम्मा? उ कबहूँ अपने हियाँ गैस वैस जलाए नाई रहे। तब के तब बनत रहा? हम नाई बनवत रहे, दुइ दुइ भौजाई रही, उन्नै बनवाई। अच्छे। हाँ। तू का करत रहू? हम अपन बैठे रहत रहे, खात रहे। मम्मी कहे, जब जाबू त सास बताए। अच्छे, सास बताए। हाँ। तो बतावत कहे तो ठोकत हऊ ये था। तो तोही तो कहू ऐसी ठोका। ओसे ठोक, ठोके कहा है कि जलावे कहा है? हे भगवान, समझे में नहीं आवत, कहाँ से जलाई? हे अम्मा, तू जलाई दे ना। हम का करे जलाई? बड़े के हाथे आग। हम ना जलाउब, जलावे तो महतारी कैसन रही है? अरे, बड़े के हाथे ना आग ओग धराई जात है, तब काम कई जात है। नहीं, यहाँ बा, पहले दुलहिन धरावत ही। दुलहिन धरावत ही और चाय जल्दी से बनावे। अब नहीं से बुलाए ले, भाई बाप बुलाए उठाई तोहार और चली जाऊ नैहरे। अम्मा, माचिस नाई बा? माचिस हमरे यहाँ नाई बा, हमारे लाइटर से बरत है। एम्मे से अगिये कैसे निकले? एम्मे से अगिये ऐसे निकलत है। देखा, आ निकलत है। हाँ, आवत है तब हमरे। या जलाए त लेहे। ऐसे तोहार महतरिया अगर सिखाए हो, तो बनौतू कि नाई? हाँ। तोय धर के आवे तो बाँस चिरवावत रही। हे अम्मा, कई चम्मच तेलवा नाई चाहिए हमें? हे भगवान, एकदम पागल पतो, चाह नाई जात है, तेल चाहे में। तेल नाई जात, बक, हाँ, याद आइ गए, याद आइ गए। तेल कहाँ नाई जात है? हल्दी तो नाई जात है, आधा चम्मच। हे भगवान। नाई देता ही। लाऊ जिन हल्दी, शक्कर नाई जात है। अच्छा, शक्कर। अब हम बताओ तो कुल कइ लेबू तू, तू अपने मन से करे। नाई दे अम्मा, एक चम्मच लाल मिर्च नाई दी? हे भगवान, का कही है? ये सब पागल बनाई देही। हमार मोबाइलिया, अम्मा, 1 मिनट बैठे, हम आए। हाँ, बैठत है, चली आओ। पाऊ मोबाइलिया? अम्मा। तू छोला अम्मा। हाँ, छोल भैया, ये साफ कर दिया। चली आओ। हेलो गूगल, चाय कैसे बनाएं? बारिश के मौसम में अदरक वाली चाय तो सबकी फेवरेट होती है, तो चलो बना लेते हैं। इसके लिए पतीले में दूध और चाय पत्ती को डाल के उबल। दूध और चाय पत्ती कहाँ बा अम्मा? तो वैसे बनाई सीखे रहे थे कि मोबाइल से सीख के बनवत है? बताउबू, दूध और चाय पत्ती कहाँ बा? दूध और चाय पत्ती हेर ले। दूध ही नाई बा, तब का चाय पीबू? काहे के नाई बा दूध? के लिए छोड़ देना है। अदरक और इलायची को अच्छे से इस तरीके से कूट लेना है, को ऐड करना है हमारी चाय में। अच्छे से उबलने के बाद एंड में डालना है इसमें जैगरी पाउडर। इसको छन्नी से छान लेना है और हमारी अदरक वाली चाय बनके तैयार। बारिश के मौसम जैगरी नाई बाटे, कैसे चाय बनाई तब? जैगरी नाई बा। फ्रिजी में दूध बाटे। अब आदि ओदी ही होई। है, अपन खून खान के बनबे। हे गूगल, बिना चीनी, बिना दूध का चाय कैसे बनाएं? और दूध वाली चाय भी नहीं पीनी। ये चाय कौन सी पियेंगे? हर्बल टी पियो, लौंग की, इलायची। लौंग इलायची की चाय पियाई देता ही तोहका ना। रुक जा, मसाला वाली चाय पियाउब, लौंग इलायची वाला। अच्छे, लौंग इलायची वाला। दूध नाई दिहू, जानू कि नाई? थोड़ के पचफोरन नाई देता ही, अम्मा, फायदा करे। हे भगवान हो। सब तड़का देत है सब्जी में, पचे भी ना बढ़िया से, का नाई देता ही। अच्छा, एक काम करे, नाई देत ही अम्मा। नाई देत हऊ। बेसन नाई, नाई, धरा, धरा। जल्दी करा, हाली से चाह बनावा। जल्दी कइ दे, शॉर्टकट में बनाई दे। हाँ। चाय पीबू, झूठ है। एक काम करा अम्मा। हाँ। आ करा। अरे? आ करा। बनाई भाऊ। पहले आ करा। पीऊ जिन अम्मा, पीऊ जिन। आ करे रहा अम्मा, फिर से ला। ऐसे रोके रहा अम्मा, रोके रहा। थोड़ के चीनी, अम्मा आ करा। रुक जा अम्मा, रुक जा। कहाँ गए? थोड़ से चाय पत्ती। आ करा अम्मा, मिले दे। ते गजब पतोह बाटे भाई। ना अम्मा, मजा आई गया होए। मजा आई गया होए। चल, आज फोन लगावा, तोहरे महतारी के बोलाई। केथा बिनो थोड़ो चाय बनाई पियई ही। ओ न बनक पिए, तू बनक पियबू कि न पियबू? त पियाई त देहे, अब इहे हो त देखा, पचफोरन फोरन नाई है, पियरात अच्छा होता। तोहर पचफोरन आग ल्या गई, पचफोरन नाई के चाह बनावत है। ये शादी किहिन है कइके? हम मम्मी के फोन लगावत हाँ, लगावा मम्मी के फोन। अब हाँ देखा तोहरे मम्मी कौन इज्जत उतारी थे। मम्मी के फोन जिन लगावा। चला, चला, अब हाँ तोहरे नैहर हम पहुँचाऊ। उठा। अबे तो नैहरे से काले ही आए हैं। काले ही आऊ है, तो काऊ सीख के आई हो? ये बतावा हमें कि हे सीख के आई हो। चला घूमी आई। घूमी आई। चला। कैसन घूमी आई? आऊ जिन इहाँ, फिर घूम के आऊ। हाँ, नाहीं आऊ भाई, चला। हाँ, जिन आऊ। हाँ, हमहू के नाहीं रहे के भैया। नाहीं रहे के बाटे, जिन रहू। भतार की काटा, उठा, चला। आवा, बैठे। ये तोहर घरा दुआरवा है, ये देखत रहू घरा दुआरवा, देख के उभई रहू बेहबाल। खाना पीना नाहीं बनवाई सीखे बाऊ, चाह नाहीं बनवाई सीखे हो। जो दूध दूध भौजी बनवत रही तो केथा बिने हम बनाई? भौजी बनवत रही, भौजी सीख के आई रही नी पेटे में से, और तू काहे के नाहीं सीखू? बोलावा अपने महतारी। ए मम्मी, मम्मी। अरे समधिन पा लागी, आई गयो का भेंट करावे बिट्टी, हमार रोवत रही का? हाँ, तोहार पिए बदे रोवत रही। पिए बदे? हाँ, ओ गरी रहू ना, उहे आए रहन भोड़ा मार मार पीही। अरे त बहिन, पहली बार लड़की जात हिन घरे त रोबई करत हिन। अच्छा। हमें बिना माया करत हो बिटिया हमार, हमें छोड़ के कभऊ रही ना। हाँ, न बिटिया तोहरे चाह बनवई आवई, न खाना बनवई आवई, न पीना बनवई आवई। का करत रहे, धर के आरे के बाँस चिरवावत रहू इनसे? ए देखा समधिन, हमार बिटिया कौनो काम नाई करत रही, पढ़त लिखत रही, इतना पढ़ाए लिखाए, नौकरी पे खड़ा किहे, आ हमार दू ठे पतोह रहिन, बनवत रहिन, खियावत रहिन, तोहे सिखाए लेवे चाहे। अच्छा, तब ओकरे बाद पतोहियन के भेज देहे हो तू बनवई बदी। अरे का भवा बिट्टी, चाय कैसे बनाए रहू, तनी बतावा त? आ का बा भौजी, जैसे चाय बनत है, वैसे बनाई देइत है। कैसे? जैसे तू सबे बनवत रहू, मसाला मार के, गरम मसाला डाले, पचफोरन डाले, चाय डाले, चाय पत्ती डाले, चीनी डाले, हल्दी डाले, बेसन डाले, मस्त चाय बनाए। सुनो, कनवा खोल के सुन ले, माथे हाथ का सोकत हऊ। बहुत निक लागत है ना अम्मा चहिया? मस्त, बहुत अच्छा रहा। ये देखे, एक काम कर, तोहार बिटिया तोहरे घरे पहुँचाई देहे है, ओकरे बाद तू राखा, खूब सहूर सिखाई लिहू, कह लिहू, तब हमरे घरे भेजू, और नाहीं तो जिन भेजू। नाहीं अम्मा, हम आऊ चलब हमरे। नाहीं, हम लिजाए न जाब तोहई। हमरे ओ कैसे रही हम बिदा? अरे तोहरे ओ रह लेही, माई हम बाटी ने, खियाऊ पियाऊ हम राख ले बेटवा। अरे त समधिन जब तोहई के रहे के रहा त का करे बियाह कैलू? बड़ा मुश्किल बा। मारा बा मुँह टूट जाए, समधिन जानू कि नाहीं? हमार बेटवा हमें राखे। नाही कहत हऊ, अब हम बटबै की। हाँ, बनबै। मतलब कामे धंधा भी नहीं, हाँ, हम कहत हई। हाँ। ई हम कहाँ कहे है कि तोहे रख ले। हाँ, तब कैसे कहत हऊ जब तोहे बात बियाह का करी? इही बिना कहत रहे, सहूर गुण सीख ले, तब तक कहत रहो, हमरे बिटिया बीत जाए, चल जाए, लई ले। हाँ, बीत गवा। बुढ़ाइन तब बियाह करे ठिकाना ना लाग। एक दिन में लौट के चली आई। जात हई हम, अपन सिखाऊ पढ़ाऊ, तब हमरी यहाँ विदा किहू, और नाही त हमरी यहाँ जिन पठाऊ, हम अपने बेटवा के ललकार के बियाह कइ लेबै, समझू? चली है। अम्मा लियाए चला। अब का जाबू अम्मा, खूटा पूजे आए। जा, जा। जाए दे, हम सीखे पढ़ाई देबे, अब हम बनवाउब खाना पीना, हम सहूर सिखाई देबे, तब विदा करब। मम्मी रे, यही हम कबहूँ गैस जलाएन नाई रहे, सबे चूल्हा बनवत रहिन, कबहूँ गइन नाई रहे, कहत लाइटर थिमाई दिहिन, पता नाई ओका का बोलत हन। अब ओसी हम धरावत ही, पढ़े रहे आदिवासी लोग, ऐसे पत्थर पाथर पीट के चिंगारी से आग निकाले रहन, वैसे दुनो पीटे लागे, हम कहे निकलई आग, निकलई आग, निकलतई नाई ने। जा दे बिटिया, ओकर टेंशन तू जिन ला। अब ये कबहूँ धराए होई तब ना जानी, कहत हन चाय बनाई दे। अब कैसे चाय बनाई दी, ये कबहूँ हम चाय बनाए रहे? जाते मन चाय बनवावे लगी। तू तो कहत रहू यूट्यूब पे हम कुल देख लेबै, यूट्यूब पे देख लेब। तो यूट्यूब पे देख डाले, हम कहे बिना चीनी, बिना चाय पत्ती, बिना दूध, बिना पानी का चाय कैसे बनाए? ये कुल करेंगे नाई रहत, हम वैसे चाय बनवैया रहे। अरे तो तू हमें फोनवा लगा के पूछ ले होतू, फोनवा नाई लगाऊ, बता। तोहे लगावे जात रहे, बूढ़ा कहत है नाई लगावे बा, चला, चला, चला। तो गड़हा क पानी दे दे होतू, मन पानी। ओकरे बाद मुँह में दुई कप पानी नाई, चीनी चपाती नाई, मुँह में घोर देम के घोट ला। तबे तो बुढ़िया टटा टटा के लिए पहुँचाई दे है। धन्य का भवा भी रहब मजे से। रहत जमाई बिटिया, हम सब जाते हैं अपने अपने नैहरे। तब का ना, इतना दिन तक रहे, गड़धोनी कर सब, फिर चली आई एक दिन में। अब लाइक सम्हारा ही अपने बिटिया के। तब का, तू तो राख लेबू अपन, राख ले। मम्मी, भौजी इतना दिन से कहत रही कि बनाई ले, बनाई ले, अगर हम बनाए होए तो आज ऐसा ना भव होत। तो हमरे सीखे सहूर होतू गुण तब तो रहत। कूदत रहू अगवारे पिछवारे, फोन ले ले, ले ले बिजी रहू। नून नाई दे भाजी में एक झउआ। हाँ, तो तू महतारी रहू, तू का सिखाई दिहू? कबहू मैं बताऊ आगे कैसे धराई जात है? भौजिन कुछ कहत रहे तो टटुआई जात रहू, कबहू हमका बताऊ ऐसे बने, वैसे बने। जब सिखाऊ ना तो हमार बियाह कइ दू, हमें क्या पता बियाह के बाद ई कुल करे के पड़े। कुल मिनट ना रहबी घरे में, जानू कि ना, अब बाहर निकल जाता ही। इनका सबके का भवा जौन इतनी छन छनी बरी बे? अत का तोहे बने खियही का? बड़ा कम खाबो करत हूँ, एक थरिया लेके। अब कुल गलती हमरे बा। तब तो लुक लुकात रहू, अगवारे पिछवारे फोन ले ले दौड़त रहू, ना जानत रहू ससुरे में जब खाना बनवे के परे। आग लगा के चली आइन, वही मनई जैसे कहावत कहाव ना कि साझे गइन, सबेरे लूका लगाए के आई गइन, वही थुकवावा राने परोसे से। जा तइम साड़ी निकाल के अपन सूट पहिने हटावा। हाँ, सूट न पहिरबो तो और का करबो? मंगिया धोई दी। मंगिया ना, वो धोई दे रंगनमा। रान नाई तो सहूर ना आवे एको पैसा के।